हम आज एकादशी का व्रत भूखी बाटी। अब बताओ हमरे देवरानिन, ललकी या दखिनहिया, उन्हन दोनों भूखी नाहीं है, काहे से हमें निरा जल भूखा रहे के पड़त है। और उन्हन खाए के ललचही बाटी, एक नाते भूखी नाहीं बाटी। हम कहन रह ले भूखी, रह ले भूखी, लेकिन ना, भूखी नाहीं बाटी। अरे अम्मा सही कहत हल, एकदम सही कहत बाटे हो। अम्मा और चाची दुई के दोनों जनी जौन मेर के ललचही बाटी कि तमाशा एकदम से ना। एक्को घंटा बिना खाए बिताए नाहीं सकत ही, हरदम मुँहा चपर चपर चला करत है। कुछ ना खाए तो वही लोग के नींद नाहीं आवे, वही लोग के समझ लो चैन ना पड़ा कर जो एक घंटा में कुछ ना खाए मुँह बंद होई गए तो। तो भैया बाबू बहिनी लोग, दिया हुआ जला देन बाटे, पूजा पाठ कर लेन बाटे, अब सवेरे दलिद्दर खदेरे जाए के बाटे। और हे नारायण, हे प्रभु, बस हमार सुहाग सलामत रख्यो और ऐसे नीके नीके हमें बनाए रहो। घर परिवार हमार ठीक ठाक रहे, अच्छे अच्छे हंसी खुशी बीते, इतना चाहित बा, इतना मांगित बा तोसे, हे प्रभु, हे नारायण। बस इतना विनती उनसे बाटे कि हमरे परिवार में कौनो कब्बो दिक्कत परेशानी नहीं आवे, हमार सुहाग हमेशा सलामत रहे। इहे कुल मांगित बा, इहे कुल चाहित बाटे, इहे कुल सोच के आज उपवास बाटी एकादशी रही हम। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाओ, कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। आप लोग सब्सक्राइब नहीं कर रहे, सब्सक्राइब कर दिया जाए। तो इहो जान लिया जाए, जौन भूखी ना ही दुई के दोनों जनी ना, सोई बाटी चौड़ी होए है और सबेरे में जगाई दलिद्दर खदेरे खत्ती कि चलो दलिद्दर खदेरे, सपेला पिटाई वही लागे, पीटो लिए सपेला। ए अम्मा, अम्मा हो, हमहू चलत दलिद्दरवा खदेरे। एक बात जान लियो, हमहू देखा चाहे तो कौन मेर दलिद्दरवा खदेरा दिन भागत है कि दौड़त है, कौन मेर जात है। हमहू चलत खदेरे, जाने रहो वही लागे। अरे भैया, आज तक तो हम दलिद्दरवा का भागत देखेन नहीं, दौड़त देखेन नहीं। हो सके तोरे अखिया में कुछ और लाग हुए, तो देख ले। मने दलिद्दर तो देख पावत है, कौन मेर भागत है, कौन मेर नहीं भागत बाटे। मने अब तू हुए परंपरा के यहाँ से हमरे सब निभावा जात है कि हाँ, हमरे सबके त्योहार हुए कि हाँ, चलो दलिद्दर पीटे चला चला जाए। हाँ, हाँ, ठीक बा, कुछ भी हुए, हम चाहे देख पाई, चाहे ना देख पाई, हमहू के बुलाई लियो, हमहू चलब पीटे, एक बात ध्यान रख लियो, हमहू चलब भगावे दलिद्दर। हाँ, हाँ, ठीक बा भैया, बुलाई ले, परेशान ना हो। तो ठीक बा भैया, बाबू बहिनी लोग, चलित बा हमहू सोए, सवेरे उठब, दलिद्दर खदेरे चले खोई, तब आप सब लोग से मुलाकात होई। अरे मोरे राम हो राम, देखत बाटे भैया लोग, कौन मेर तान तान सोई बाटे एकदम से ना, मने तर त्योहार हुआ अपने सबका, और देखत हो 5 बज गए बाटे, और उठे के नाव नहीं लेत बाटे। ए, उठ रे ललकी, दखिनहिया उठ, चल दलिद्दर खदेरे, उठबे रे, आय, नहीं उठ जात बाटे, बताओ, लाइट वाइट जलाए के सोई बाटे, ये मेर का मन बढ़ाई बाटे तुरंत रे, उठो ही। अरे का बतावे, अब ई डंडवा लेके चार चार डंडा मारे पीछे ना, अब सुधराई जाबो। जौन सोई बाटे ना, खर्राटा खर्राटा लेत बाटे, कब से खड़ा होके बलाई बाटे, सुन नहीं जात बाटे तुम दोनों मिलन के रे। अरे का हो जिज्जी, का सबेरे सबेरे परेशान करत बाटे हो आप, यहाँ मुड़े यहाँ से पहला पीटत बाटे हो, तोहे जाग रहा पीटे, तू जाए पीटी होती, का कर हमरे लोग के जगावत बाटे, हमरे लोग का परेशान करो, खाली फोकट का सबेरे सबेरे। अब भूखी प्यासी तू बाटे, हमरे सब तो भूखी प्यासी नहीं बाटे ना, तो जाओ पीटी आओ अकेले, का हमरे लोग के जगावत है तू? अरे भौजी, नहीं के बतार काटो, भूखी तो अपना नहीं बाटी, भूखी हमही बाटी। मने अपन रीति रिवाज परंपरा जौन होता है, वो भूलत जात बाटी, वो खाए के पीछे थोड़ा सा भूखी नहीं है। अब इधर पिटे का चलक लेके तो का, हमें तो डायरेक्शन बतावत बाटी कि तू भूखी है, तू लेके चली आओ। मने तू पीटे चला चलबू और तू भगावे चली चलबू दलिद्दरवा, तो कहूँ घट जाबू, छोट हो जाबू। अरे भाभी, गुस्सा हो ना, चलो चलो, हमरहू लोग चलित बाटे दलिद्दर भगावे। अब उठिन के बा बाटे तो 5 बजन के बाद कितना देर सो लिया जाता है? आधा घंटा, 1 घंटा। और कहूँ अब सोवा जाई तो लेट हो जाई तो बूढ़ा जान है तो जिए ना दी है। चलो भगाए आओ जा हमरहू लोग दलिद्दर। ले आओ दीदी, सपलवा ले आओ, दो ठो तो निकलो। मने दीदी, बताओ, इतना कसके कसके सपलवा पीटा जात बाटे। अब बूढ़ा के बताओ, इनको होश चेत नहीं बाटे, सवेर होत बाटे, अब यहाँ कोनो घर दुआर लूट के लेके चली जाए से, तो ये जान पइहैं। अब मुड़वे पे इतना तेज तेज सपेला पीटा जात बाटे, तब ये जाग नहीं पावत बाटी, और सोई बाटी टर्र मार के देखत हूँ। अरे दीदी, हमार तो मना कहत बाटे ना, ये डंडवा लेके सपलवा ना पीटे, इनके पिछड़वा पीट डारी, जौन सोई बाटी टर्र मारे ना, जस कसुआवत ही हमरे लोग के, और जस परेशान करे बाटी ना, बस क्यों करी वरी नहीं, ये जरा तो हमार कहत बाटे पीट डारी यही लेके। अम्मा, ए अम्मा, अरे उठबू, चलबू दलिद्दर दलिद्दर भगावे, कि वैसे सोई रहबू? सुबेरे देखत बाटी 5 बज के बाटे, और तोहार नींदिया नहीं खुलत बाटे। आय, का कर बाटे, मोहरा पे मेर सोत बाटे, ये मेर देखबू, चोर चकार आई, कोनो लूट लाट करके चल दी, भैंसिया खोल के लेके चल दी, तब पे रह जाबू यहीं। जान पाई बाटे, हमरे लोग तो अंदर रही बाटे, और यहीं टर्र मारे सोई रहो तू। अरे दीदी, तू कितना गोहराई ले, उनके नींद नहीं खुले वाला बाटे, ये जौन में टर्र मारे सोई बाटी ना, अगर जो आए कहिए कोनो डीजे बजे बगलिया उनके मुड़वा पे है, तब वो यहाँ ना उठी है। जानियो, अब कोनो गलती अपने सब कह दिया होता है, अब देखती कौन में तांडव मचाती है, कौन में चिल्ला के उठती, कुंभकर्ण उमें ना उठते। अरे भौजी लोग, का मुड़े पहिया करवासन करे बाटियो? मने चौक कहिया हम खटियावा पर से गिर पड़न भुइयां तो देखत नहीं बाटियो। और तब से भड्ड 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 पीटे बाटियो, हम कहना पीट के चली गई हैं, पीट के चली गई हैं। बहुत दलिद्दर भगावे वाली बनी बाटियो तो है लोग, हैं? नानी ये चली हो। अरे अम्मा ढेर चिल्लाओ ना, अब हम तुम्हें जगाई बाटे कि अम्मा हो उठ जाओ, अम्मा हो उठ जाओ, चलो एक बार दलिद्दर खदेरे। लेकिन टर्र मारे तो सोई बाटियो। अब अगर ये दलिद्दर खदेरे हमें सब जाई बाटे, चौक के उठ के गिर गई तो हमें चिल्लाए वाली कौन बात बाटे? और एकादशी हो आज, आपन तर त्योहार अगर तू ही भुलाई जाबू, तो आवे वाले लड़के बच्चे का याद रखिए, का ध्यान रखिए? यह सोच के हम जाए बाटे खदेरे दलिद्दर, ठीक बाटे? तू तो भुलाइन के बाटे, लेकिन हम नहीं भुलाबे। और ना अपने लड़के बच्चे कहीं भुलाई देबे। अरे हाँ। का होश चेत नाहीं बाटे कि हमार तर त्योहार का हुआ, हमार रीति रस्म का हुआ, कुछ भी नाहीं जानत ही। अरे हाँ जीजी, सही कहत बाटू तू एकदम से ना। हम पहले छोट रहेन तो अम्मा हमरे पीटे जाए सुपेला लइके इधर खदिया रे, तो हमहू पीछे पीछे जाई और बहुत मजा आवे। और जानत बाटू भैया हमरे रहे, आर्मी तैयारी कर रहे, दौड़े जाए तो रास्ता में कम से कम 50 मेहरारून को देखे इधर खदिया जात बाटी, सुपेला लइके गावत जात ही। और ये बताओ, इन्ना का जगाए दिया तो ये हमें चिल्लात बाटी, ये कौन इनके का तीर मार दिया गया बाटे? अरे तो भौजी लोग यहाँ से निकल जाए तब ओकरे बाद पीटती, कौन जरूरी रही मुड़वे पहिया पीटे के? आय? अरे अम्मा, तोरे मुड़वा पीटत नाहीं रहन हम। अरिया बगलिया तोरे दलिद्दर कहूँ ना घेरे हो, का भगावत रहन हम, जान पाई बाटे। तोरे मुड़वा पे नाहीं पीटत रहन। अब घरे दुआरे हर जगह सपेरा लइके दलिद्दर खड़े रहे, पीट पीट दलिद्दर भगावे चाही। लेकिन तू डर मारे सोई बाटे, तोहे का होश चेत बाटे, तोहे कोनो पता नाहीं है कि का होए चाही, का नाहीं होए चाही। अब तुमसे कोनो तर त्योहार से कोनो मतलब नाहीं है, जाने हो, यही नाते। अरे हाँ, हाँ, गौवा में खाली खाली तोहरे लोग दलिद्दर भगावे वाली बनी बाटी, और केहू तो नाहीं है भगावे, और केहू का तो हम नाहीं देखेन कि केहू जात हुआ भगावे दलिद्दर। अरे बूढ़ा, तब से कितना मेहरारू निकल गई दलिद्दर खदेरे। और तू डर मारे सोई बाटी, कवना से मुड़वे पीटित बाटे हम, तू जाग नाहीं पाई बाटे, और कहत बाटे हम केहू देखबे नाहीं केन बाटे। अरे जागो, निदिया खुले तोहार तब तो देखो, तू क्यों इसे पड़ी रहबू खाली खाल तो देखबू। और चोर चकारी आवे कौनो भी लूट लाट करके चल दे, तोहार नींद नाहीं खुले वाला बाटे। और कसे कसे काने लगे आग ना पीटे हो, इतना तू अबहियो ना जगती हो। अरे अम्मा, तुम्हें तो और चाहत रहा कि तू बूढ़ पुरनिया आदमी बाटी, चली भूखी रही, ओकरे बाद सवेरे उठाए के पतोहन कहिया लेके चली दलिद्दर खदेरे। लेकिन तू अपने डर मारे सोई रहत हो, तो पतोहन कहिया का सिखाइबू, का बताइबू कि कैसे कैसे का होत है, कौने त्योहार में का कइल जात है। अरे बूढ़ पुरनिया आदमी बाटी, बतावे के चाही, लेकिन तू अपने रहत हो, सोवत रहत हो हमेशा, आय, तो का बताइबू तू हमरे लोग कहिया? अरे मोटका, तुहे हम का बताई, जब तू खुदे उतना जानकार बाटी, बताओ, खटिया पर से गिर पड़न बाटे, हमार करिया मोच नाहीं ठीक होत बाटे, लटकी बाटी वैसे, और तोहरे तीन के तीनों जनी यहाँ सोचत बाटियो कि ला उठाए कहिया खटिया बैठाई दी, और लिहे सुपेला खड़ी बाटियो खाली खाली दलिद्दर खदेरे जात हई। अरे अम्मा, वस्तु लड़क भैया तोर जंगरा रहत है, और ये जंगरा खत्म हो जात बाटे, उठ नाहीं पावत बाटियो। हमरे में का पता बाटे तोरे करिया भैया मोच आई गया बाटे। अरे एक काम कर, खटिया कहिया पटिया पकड़ो, हीच कहिया उठ जावे, खटिया बैठ जाओ, हमरे उठावे नाहीं आवा जाई, जाए बे दलिद्दर खदेरे। जान पाई बाटे, तू सो, सोई जा फिर से, चाहे चोर चकारी आवे, लूट करके घर चल जाए, तुझे कौन मतलब बाटे? नाहीं, नाहीं, हमें दिक्कत परेशानी चिंता नाहीं बाटे। घर दुआरवा तोरे दादा लाके हमें दई के बाटे, कि लियो बहिनी रखे रहो, और जब मांगा तो दई दियो, चाहे चोर चकार लेके जाए, तुमसे कोनो मतलब नाहीं बाटे। यही मेरे बोलत बाटे, देखत बाटे, मने हमसे नाहीं मतलब रही तो कैसे मतलब रही, कैसे चोर चकार आए उठा ले जाए, हम ई मोरे सोई बाटे ने, ये का बताओ तनिस्ता, ओकरे डर वरवा से नाहीं बाटे। अरे अम्मा, अगर तो चोर हो जानी ना कि तू एमे निदलक मैया सोई बाटू ना, तो वहू के डर नाहीं लागी। आज चोरा के लेके चला जाए, यही में नींद में सोईबू तो। अच्छा, चलो, चलो, ठीक है, बहुत बात कहानी है, चलो, अब चलो, करियर का आओ जा, घर बहुत काम पड़ा बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए, तो कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा, और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन में घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए, और लाइक तो जरूर किया जाए। तो आज के लिए बस इतना ही, इस वीडियो में इतना ही, मिलते हैं अगली वीडियो।